कब से बर्तन माजत ही हैं, अबहीं इनके बर्तन नाई सफान बाटे। हे डैनिया हे, हियाँ आओ तो, कब से तू बर्तन माजत बाटियो? का होय मम्मी, का कहत हियो? नानी नहीं कहे, कहत हियो का होय मम्मी, कब से तू बर्तन में रगड़त बाटियो? ई कपड़वा कहिया धोवा जाई, आय? कहिया धोवा जाई हरामजादो? हे मम्मी, अबे धोइत बाटे, अबे बर्तन में माजत रहेन, चूल्हा पर खाना बनावत एतरा जर जात है, हाली छूटत उटत नाई बाटे। हमार बिटिया सोत बाटी, वका सोवे दिहो, जगायो ना, बताए दीत है तुहैं। बिटिया हमार कॉलेज जाती, ओका जगायो ना। तहार तो पढ़ाई लिखाई हम बचपने से छोड़ाए दिहन बाटे। तू सिर्फ काम करो, घर के काम। और मनई घा तो पूरा घर के साफ सफाई अच्छे से होए चाहिए। ठीक है मम्मी, ठीक है। अब जाबो ऐसी से नी कि ठीक बाटे, ठीक बाटे खाली करता ही हो। चली जाओ ऐसी से बस। जैसे और कोनो काम नाई बाटे, झाड़ू बहाड़ू नाई लगावे के बाटे, दिन भर वे बर्तन में घसी हैं। ठीक है, ठीक है, करे बाटी सिर्फ। खात बाटी थरिया भर भर के, कुंदा घट मोटान चली आवत बाटी और डोलत बाटी जैसे चूटी के चाल। हाँ, ये मेर काम करा जात है। अरे भैया, कहाँ रहे तू? कब से तहार इंतजार हम करित बाटे। आओ बबलू भैया, आओ बैठो। अरे काकी, तनी भर चला गए ना खेते, जानत ही वैसा ही तेतरा घाम होत बाटे। गन्ना वन्ना के सिंचाई में यहाँ व्यस्त रहो, टाइमे नाई मिल पावत है। संझा सुबेरे खेते काम करो, दोपहरिया में यहाँ घामे में निकल नाई जात है बहिरे। और काकी, का हाल चाल बाटे? हाल चाल तो ठीक है बबलू भैया, अपने हाल चाल बताओ। हे भैया बबलू, एक ठो लड़की बतावत रहे हो, तो का भवा लड़किया का, कहूँ पता उता करे हो? हाँ, हाँ काकी, लड़किया तो बहुत अच्छी ही, बहुत संस्कारी लड़की ही, ओकरे अंदर गुण कूट कूट के भरा है। अब काकी हो, तोहरे तो धन के कौनो कमी है ना कि तोहरे कौनो धन के कमी हुए। अब यही है कि तुम्हें लड़की अच्छा चाही तो लड़की बहुत अच्छी ही, लेकिन का बताई हम तुमसे, कुछ समझ में हमरे ई ना आवत है कि अब लड़किया के परिवार वाले थोड़ा गरीब बाटे, धन दौलत तो ना दे पइहें, लेकिन लड़किया बड़ी अच्छी ही। काकी, लड़किया इतना सुंदर ही, इतना अच्छी ही ना कि तोहरे लड़कवा पइहाँ जची, जची। अब तू तो जानते बाटे बबलू भैया कि लड़का हमार बाहर विदेश में यहाँ पढ़त लिखत है, अच्छा नौकरी पाए बाटे, लड़की भी हमें अच्छी चाही। काकी, इतना गोरहर लड़की ही, इतना गोरहर ही ना कि तू देख लेबो तो तुरंत मोह जाबो, इतना सुंदर लड़की ही। हाँ भैया, लड़किया गोरहर ही तो ठीक बाटे, काहे कि हमार नाती पोता होइहैं तो गोरहर गोरहर सुंदर मुंदर होइहैं। और भगवान के दुआ से हमरे घरे कौनो चीजी के कमी नाई है, हमरे तो सब चीज बाटे भैया। हाँ काकी, हमें पता बाटे तुहें रुपया पैसा धन दौलत कुछु न चाही दहेज वहेज, लेकिन हम ई 100% कही थे, तू खाली एक बार लड़की देख लेबो ना तो तू लड़की पर मोहित हो जाबो, तुहें पसंद आ जाई यक्के नजर में। यहाँ इतना अच्छी लड़की ही। देखो भैया बबलू, अगर लड़की हमें पसंद आई गई ना तो हम ई तोहरे मेहरारू कइहाँ सोने के हार देबै, सोने के हार, काहे कि तहार पसंद ना हमें का बताई, इतना खुशी मिली, इतना खुशी मिली कि कोई है जौन हमरे करती इतना सोचत है। तो हे काकी, लेट ना करो, हम लड़की वाले खियाँ से बातचीत कर आयन है। हम कहन ना जाइत बाटे हम लड़के वाले खियाँ, और आजिन देखवई होई, तो का कहत बाटियो? ठीक है भैया, जाइत बाटे, कह दी अपने जितना बाटे गाड़ी वाले सब लेके चलें बढ़िया से नी, और सब ये रिश्तेदार हैं जे जे जावा चाहत है चले हमरे सथवा। और हे भैया, अगर कौनो कमी होए लड़की में ना तो हमें बताई दियो। हमें संस्कारी लड़की चाही, हमें फैंसी लड़की ना चाही। हमें लड़की ये में चाही कि आदर मान सम्मान करे, इज्जत करे। अरे काकी, तू तो हमार परिवार जैसे बाटियो। अतना दिन से हम ओई गाँव में आई जाइत बाटे, आज तक के हम केहू के मुँह से लड़की के बुराई नाई सुनेन बाटे, ठीक है? और हमरे हिसाब से लड़की बहुत अच्छी ही। चलो ठीक है भैया, अच्छी बात है, लड़की सीधी साधी रहे। वैसे आज के जमाना में लड़की सीधी साधी हाली कहाँ मिलते ही। काकी, आज के जमाने में देखत हियो लड़किन के पहनावा का रहत है, कबो कबो ऐसन पहनावा रहत है ना कि देख लियो तो शरम आवत है, शरम। ठीक है, लेकिन ऊ लड़की खाली पढ़े लिखे बढ़िया से जात ही, घर के काम काज करत ही, और शहर में रहत ही हो ना, छुट्टी में आई ही तो तू हमसे कहे रही तो हम कहन चलो भाई आई ही तो चली बताई दी। तो हम कहन जाई काकी से बताई दी, तुम्हें कल ही फोन में बताएन ना। हाँ, हाँ भैया, सही बात है। शादी ब्याह तो जन्म जन्म के साथ होत बाटे, शादी ब्याह रोजे थोड़ी केहू करत है। ठोक बजाए के शादी ब्याह करे चाही, नहीं काल के दाई फिर पछतावा होए। अब जाओ, तुहू तैयार वैयार हो जाओ, काहे कि तुहू का तो चले के सथवा। हाँ, हाँ काकी, ठीक बाटे, ठीक है, जाइत है, हमहू तैयार वैयार हो जाइत है। अच्छा काकी, लड़को जाई तब देखा है? नाही बेटवा, अबही नाही हमार लड़का आवा, हमार लड़का विदेश में पढ़ाई करत है। जब शादी वादी बढ़िया से तय हो जाई, मुहूर्त उहूर्त निकल जाई शादी के, तब फिर हमार लड़का आई। काकी कहत रही कि लड़की लड़का जइहाँ आपस में मिल लेहें, बातचीत कर लेहें, तब वो तो अभी आपके लड़का विदेशे में है। भैया, ई कुल अभी हमरे खिया नाय चलत है कि शादी से पहले चले लड़की लड़का मिले। जौन बाप महतारी पसंद कई दिया तो बाटे, वही से होई, वही हिसाब से। और हमार लड़का कहिस ही कि मम्मी के पापा के पसंद में ही हमार पसंद है। हमार लड़का ऐसन वैसन नाय बाटे कि अपने मनपसंद के चले शादी विवाह कर लिए। जहाँ हम शादी ब्याह तय कर दिया, वहीं हमार लड़का शादी ब्याह कर ली। हे छोटकी, छोटकी, बेटा हे, अपने लड़कवा खरती, जनता ही कि हमार इकलौता लड़का बाटे, तो अपने लड़के खरती चलित बाटे हम मेहरारू देखै। और चलो तुहू तैयार होइ जाओ, चलो देखि आओ। और कैसे हम अपने देवरानी का भूल सकित है कि हम अपने लड़का के दुलहिन देखै जाइत है, हमार देवरानी न जाए? हाँ, हाँ दीदी, सही बात बाटे, सही बात है। देवरानी जेठानी का ऐसे प्यार बना रहे चाहिए। औ तू ही तो बाटिउ, हमई दुई जनी अत्तत बंगला में यहाँ रहित बाटे, तो हमई दुई जनी ना जाबे तब के जाई? नौकर चाकर के कौन है? नौकर चाकर तो समाज में थोड़ी ना गिना जइहैं। जौन हरवा रहा, हीरे के हार नाय बनवाए ना, हाँ, कै लाख के रहा? 15 लाख के कि 20 लाख के? अगर लड़की हमें पसंद आई गए, तो उहे हार हम लड़की का दे अइबै, उहे हार ले लियो। ठीक है जेठानी जी, ठीक है। और तुहू बढ़िया से नी तैयार होइ जायो। हाँ, लागे उन्हें सबका कि हाँ, जेठानी और देवरानी हुए दोनों जनी, भला पहिरे ओढ़े तो बाटी। जेठानी जी, हम तो तैयारे बाटेन। हाँ, साड़ी वाड़ी हम पहिरे हन, ऐसे गर्मी होत है ना, तो हम ये पहिरे हन। एसी में बैठो तब्बो भारी कपड़ा नाई करात बाटे। सही बात कहत बाटियो, हमार तहार पसंद ना एक्के मेर बाटे। ऐसे देवरानी जेठानी के पसंद बना रहे तो घर में कब्बो ही झगड़ा लड़ाई होबे न करे। देखो, हम हार पहिरे हन, तुहू हार पहिरे हियो, जवन फैशन तू करे, उहे फैशन हमहू करे बाटेन। ई गाँव वाले नाय कह सकत है कि हाँ, जेठनिया अमीर ही, राजा बनी बैठी रहती तो देवरनिया भिखारी ही। ऐसन कबो नाय हम सुनेन बाटे कहूँ। अब छोटका देखो, तू केतना गरीब घर के रहियो, हैं? कौनो चीज खानी पीनी आँखी नाय देखत रहियो। अब हियाँ आई बाटे तब पूछत रहियो, "जेठानी जी, ई का हुए, कैसे खावा जात है, कैसे बनावा जात है?" लेकिन हियाँ सब चीज जान गयो। अच्छा जाओ, सब चीज ध्यान से रख लियो, पैसा कौड़ी रख लियो, हरो रख लियो, ठीक है? ठीक बाटे, जाइत है। और 10-12 लाख रुपया धइ लियो पर्स में यहाँ। अगर हमें बढ़िया लड़की मिल जाए हमरे मनपसंद के, तो हमें दहेज में कुछ भी ना चाही। 10-20 लाख रुपया हम लड़किन वालन का दई के हम अपने बेटवा के साथे विवाह कराए लेबे। जाइत बाटे, देखित है कि केकर किस्मत इतना तेज बाटे कि हमरे घर में रानी बने लायक है। देखो बहिनी, भगवान हमें इतना कुछ दिहा बाटे ना, दहेज लिहा से का हमार घर ना भर जाई? कौनो जरूरत नाई बाटे हमें कि हाँ, केहू हमें दहेज दिए तब हम अपने बेटवा के शादी करी। केहू के धन दिहा से धन नाई होइ जात है। अपने मेहनत और करम और भगवान जौन देहे उतने भर मिली। यही से बहिनी, दहेज खातिर केहू लड़की वालन का परेशान ना करो। लड़की अगर अच्छी है तो बिना दहेज के भी शादी कर लिया जाए। जब बहिनी इतना भगवान हमें सब कुछ दिहा बाटे, तो कौन जरूरत बाटे हमें केहू से मांगे कहिया? हम अगर दई ना दियब केहू का 2-4 लाख रुपया, तो हमें लेके जरूरतो नाई है। जाई देखी हमार ड्राइवर लोग, हमार देवरानी लोग का करत बाटी। देखी आई, ओकरे बादी में यहाँ फिर कौनो कार्यक्रम करी, काहे कि लेट होत बाटे, लड़कियों का देखे जाए के बाटे। और हे भैया बहिन लोग, अगर आप हमरे चैनल में नवा होयो ना, तो हमरे चैनलवा के नाम बाटे सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल। आप लोग जरूर सब्सक्राइब कर लियो, ज्यादा से ज्यादा शेयर करे, बेल आइकन का प्रेस कर दियो, ताकि ऐसे ही मोटका जिज्जी वाला नवा नवा कार्टून देखे का आप सभी का मिले। तो भैया बहिनी लोग, वीडियो में बने रहो। अगर आप चैनल पर नवा हो तो सब्सक्राइब जरूर करियो, लाइक बिल्कुल नहीं करत हो आप सब लोग, तो लाइक भी जरूर कर दियो। और आगे की कहानी जानने के लिए फुल वीडियो वॉच करे, तबे आप सबका समझ में आई। बिटिया हमार तैयार भय कि नाय तैयार भय? कब्बे नाय कहे नहीं कि बहिनी तैयार होई जाओ, लेकिन ई नाय मजाल है कि तैयार होई जाए। ए बिटिया सोनाली, ओ सोनाली! का होय मम्मी, का हरदम हरदम हमें परेशान करा करत हो? ए बिटिया, तुहें हम परेशान नाय करित बाटे, ठीक है? अरे देखे वाले आवत बाटे, तो तैयार भई कि नाय भई, तुहें कब्बे नाय कहे न? हाँ मम्मी, हम तैयार होइ गए हैं, तू काहे परेशान हुआ थियो? हे बिटिया हे, तैयार तो होइ गई है, लेकिन ई जींस टॉप ना पहिरो। जींस टॉप के जानी उन्हें सबका ना पसंद आवे तो। अब जनता ही हो मम्मी कि जींस टॉप हम पहिरन, पूरा उमर हमार बीता जात है, बचपन से पढ़ेन लिखेन, कॉलेज पढ़े गए तब्बो जींस टॉप, तो सूट उट हमें पहिरे ना आवत है। हे बिटिया हे, का होय मम्मी, का कहा चाहत हो? बिटिया, वही सब जने बहुत बड़वारे घर के हुए, अगर जींस टॉप पहिर के जाबो उनके सबके सामने, का पता उन्हें सबका ना पसंद आवे, तो यही से हम कहित बाटे जींस टॉप ना पहिरो। सही मम्मी, बड़वार घर के हुए, सही में जींस टॉप में हमें ना पसंद करिहैं। वैसे तो देखत हम कितना ब्यूटीफुल बाटेन, एक से एक लड़के हमरे कॉलेज में हमें सीटी मारत रहे। अरे बिटिया, वही सब जने बहुत अमीर है, बहुत अमीर। उनके सबके नौकर चाकर लाग है, एक चौपहिया नहीं, चार चार पाँच पाँच चौपहिया बाटे। बिटिया, उनके घरे महारानी बन के रहबो, महारानी बन के, कौनो दिक्कत कौनो परेशानी ना होई। बहुत अच्छा इंसान है वही सब जब सब है। अरे मम्मी, लागत है कि हमार सपना पूर होइ जाई। हमार तो बचपन से यही सपना है कि जब हमार शादी हुए, हम अमीर घर में जाई, बढ़िया से बेड पे महारानी घत बैठी रही, नौकर चाकर हमें खाना पीना बनाए के लिए दिए, जवन मन करे तवन हम ऑर्डर मारी और बनाए के तुरंत आई जाए। हे मम्मी हे, अब हुआँ अच्छा अच्छा रूम होई, गार्डन होई, बढ़िया पार्क होई और अच्छे से नहीं हम हुआँ रील ऊल बनाई, काहे कि हमें कोनो काम तो करे ना पड़ी, नौकर चाकर सब लागे हुई हैं। हाँ हाँ बिटिया, सही कहत बाटी। उनके इनके 10-10 ठो गाड़ी घोड़ा बाटे, नौकर चाकर बाटे, तोहें काम बूत कुछ न करे के परी। खाना भी बनाए वाली बाई लोग लाग बाटी, जवन ऑर्डर मरबो बच्ची तवन बन के आई जाई, तुरंत खाई लेबो। हे मम्मी हे, अगर दुल्हा ना एक आँख के काना रही तब्बो चली, काहे कि आज के जमाने में अगर पैसा है ना, अगर तू लंगड़ लूढ़ हो तब्बो तुम्हें सब जने सलूट मरिहैं। पैसा नाहीं है ई तो केहू नहीं इज्जत करत है। ए बिटिया, ई कैसन बात करत बाटे? काना लंगड़ लूढ़ नाहीं बाटे, ठीक है? उ उनका बेटा विदेश में पढ़त है, लंदन में, लंदन में। अरे मम्मी, लंदन पढ़त है लड़कवा? तब तो हमार समझ लियो, सोई हुई किस्मत जाग जाई, सोई हुई किस्मत। हमार तो इहे सपना रहा, हम लंदन घूमे जाबे एरोप्लेन में बैठ के। ए बिटिया हे, अतना सुंदर तू लागत बाटिउ ना, जींस टॉप पहिरे हिउ, तब्बो बहुत अच्छी लागत बाटिउ। अच्छा जाओ अंदर जाओ, वैसा बहुते हुइहैं। अच्छा मम्मी, जाई हम सूट सलवार पहिन ली और थोड़ा मेकअप वेकअप कर ली, ताकि ज्यादा सुंदर लागी। नाई बिटिया, ज्यादा मेकअप वेकअप नाई करे के बाटे, सिंपल में रहो, ताकि पसंद करे वाले कहें कि हाँ, लड़किया बहुत सीधी साधी ही, अच्छी संस्कारी ही, ठीक है? ज्यादा मेकअप सेकअप ना पोती होती, काहे कि सहेली लोग का ना बिल्कुल सीधा साधारण और सिंपल में रहा पसंद करत है। हे बिटिया हे, जाओ अंदर से सही से आयो आए, और ज्यादा उनके सबके सामने ना चपड़ चपड़ बोलेउ ना, जितना पूछिए उतना हाँ ना में जवाब दे दिहु, और तनी मधुर बोली बोली, कौं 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 ना बोली कड़ाकुल घात। हाँ हाँ मम्मी, आप परेशान ना हो, जितना वह सब जने पूछिए उतने हम बताइबे, ठीक है? ठीक है मम्मी, जाइत है हम। जाइत है बहिनी, पानी वानी पिया के तैयारी कैली, काहे कि हमरे बिटिया का देखे आवत बाटे, और देखो, बिटिया देखे आवत है, लेकिन कवन चीज लेके आई पानी वानी पियावे खातिर। अबही उन्हें सबका आवे में यहाँ लेट बाटे, तहले दुई चार घूंट मार ली। हमरे बिना पिए ना रहाइश नाई होत बाटे। 2-2, 4-4 मिनट पर तो हमें चाही। का करी हम? एक तो मम्मी कहिन बाटे सूट सलवार पहिरे का, सूट सलवार हमें बिल्कुल पसंद नाई है। सूट सलवार अभी पहिरा बहिरा ना, हम शादी वादी में इंटरेस्ट नाई रखित बाटे। एक ठो बॉयफ्रेंड पटाए रहे ससुर, उहो नाली कछना निकरा। हमें का पता रहा कि नाली कछना बाटे। शादी करित बाटे, बड़े घर के लड़का होए, बढ़िया कमात होए, बिजनेसमैन होई, आराम से रानी बन के रहबे, पैसा पा पैसा खूब उड़ाइबे, बढ़िया जाबे, बियर पियब, दारू पियब, सिगरेट पियब, बढ़िया नाइट शो में जाबे, आराम से डिस्को डांस होई। इहे तो हमार सपना है। अब ई सपना पूरा करे खातिर हमें झूठे मूठ के शादी रचावे के पड़ी। एक ठो हमार सौतेली बहिन ही, वही सौतेली बहिन के यहाँ हम बुलाए के समझाए दी, नाई उ डैनियन घत बीचे में यहाँ कूद पड़ी तो सारा मामला हमार चौपट हो जाए। का पता डैनिया बीचे में यहाँ कूद पड़े और हमें ना पसंद करे, वही डैनिया का पसंद कर लिए, तब तो हमार सपना के सपना ही रह जाई। हे डैनिया, डैनिया, ए मोटकी, हियाँ खाए खाए दिन का दिन हाथी हुअन जात हियो। तो पूछबो ना करी शादी ब्याह खातिर, हाथी घत होई जाबो तो। का होए बच्ची, का बोलावत रही हो? का करत रही हो? बच्ची बच्ची करत बाटी हैं? अबे तक के का करत रही हो तू? इतना टाइम होई गवा। कपड़ा धोत रहेन बच्ची, अउ का करत रहेन? अच्छा एक बात बताओ, हमार कपड़ा धोई कि नाई धोई? एको कपड़ा अगर गंदा रह गया ना तो तोहरे मुँहे पे मारब, इतना जाने रही हो। नाई बच्ची, सारा कपड़ा धोए दिहन बाटे, एको कपड़ा तहार गंदा नाई है। कान खोल के सुन लियो, बढ़िया से सुखाए के उसके बाद में प्रेस कई के हमरे ई अलमारी में धई दियो, कपड़ा रखे वाले अलमारी में यहाँ, ठीक है? एक एक कपड़ा जानत ही ना, हम दिन में चार जोड़ कपड़ा बदलित बाटे, तो हमें चार जोड़ कपड़ा चाहिए, वो भी प्रेस करा हुआ। अच्छा, बर्तन वर्तन माजी कि अबे नाई माजी है? नाई बच्ची, सब कई भएन बाटे, बर्तन वर्तन माज भएन, कपड़ा धोई भएन है। चलो ठीक बाटे, कपड़ा उपड़ा धोई भई बाटे, झाड़ू पोछा करी कि अबे नाई करी बाटे? सब रूम चकाचक कई दियो कि नाई, वैसे परा बाटे दलिद्रवन घत? नाई बच्ची, सब काम कई लिहन है, पहले हम घर के काम निपटाए के बाद में ही कपड़ा धोइत बाटे, ठीक है? बिना वैसे हम कपड़ा नाई छांटी धोइत है। अच्छा, कपड़ा धोए तो लिहियो बाटे, आए, प्रेस कई दियो, ओकरे बाद ही में यहाँ आवत बाटे हमें देखे लड़के वाले। और ई नाई कि हाँ अपनी भैंस हाथी का सरी लेके आओ, ई कलमुही कलमुही शकल लेके आ जाओ, सामने खड़ी हो जाओ, ठीक है? बीच में यहाँ आई कूदेउ ना, बताए दीत बाटे, नहीं तहार पकड़ के मुँहा उहाँ पाथ डारब, इतना जाने रही हो। ठीक है बच्ची, जैसे कहबो वैसे हम करब बच्ची, हम ना आइबे सामने। नहीं जानत बाटी ना, जहाँ तहार महतारी गई बाटे, वहीं पठाई दिया तुहू कहिया, हुआँ जाबो, समझी कि नहीं? ना आइबे बच्ची, इतना काहे हमें डांटत बाटी, हम ना आइबे, इतना ना चिल्लाओ बच्ची। कान खोल सुन लियो, खाना वाना खूब अच्छे से बनायो, ठीक है? अगर पूछिए कि खाना के बनावा है, तो तू ना बोले जाए बीच में कि खाना हम बनाए हैं, हम बोलब कि हाँ खाना हम बनाए हैं। ठीक बाटे बच्ची, ठीक है। जो बताए दिहो ना, तो तहार मार मार के मुँह लाल कई दिया, बतरा जाने रहियो। दलिद्दरिन हरामिन नहीं कहे, सौतेली पता नहीं कहाँ से आए के हमरे सबके खुशी में यहाँ एकदम से नी रंग में भंग डाल देत ही। चुप्पा चल, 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 खाना बनाओ, चल। और हाँ, एक बात और सुन ले, अगर लड़के वाले पूछी ना, तो ये का ना बतायो कि हम दारू पीत है, सिगरेट फूकित है, गांजा पीत है, भांग खाइत है, नशा करित बाटे, ठीक है? नहीं तो जानत ही ना फिर हम का करबे, लइका सोटा इतना काटब तुहैं ना कि तहार दिमाग सही हो जाई। ठीक है बच्ची, ठीक है, तू जैसे कहबो बच्ची, हम वैसे करबे। और ए, ई कुछ सपना ना देखियो कि हाँ, हम बड़े घर में जाबे, आराम से ऐशो आराम करबे। अरे तहार जिंदगी नौकरानी घत है ना, तो तू सारी उम्र नौकरानी घत ही रहबो। तोहरे जीवन में कबो सुख नाई लिखा है, सुख। तुम्हें पता है हमार शादी कहाँ तय होत बाटे, हमार शादी बहुत बड़े घर मा तय होत है। अरे तोर तो इतना किस्मत बेकार है कि ते महतारी खाइ लीस, ओकरे बाद मा तोर शादी कुरिया छप्पर मा होइ जाई मड़हा सड़हा मइहाँ। जाबो ई दिन भर दूसरे के खेते खेते मजूरी करबो, तब सांझ ले जुहाई, तब कहूँ खाए का पइबो। सौतेली हियो तो सौतेली घत रहियो, सगे बने के कोशिश ना करियो कि हाँ चली हम सगी बहिन के दर्जा पाई जाबे, कबो ना पइबो। अब जाबो खाना वाना बनइबो कि ही खड़ी रहबो बुतनी हाइत? ठीक है बच्ची, ठीक है। आज हमार सगी महतारी होतीन तो का ऐसे ऐसे ई बात सुने परत? हमार महतारी मर गईन बाटे, सौतेली महतारी सौतेली बहन हमरे ऊपर केतना अत्याचार करती, कैसन कैसन बात बोलती। एक घूंट और पी लिहन है, काहे कि हम बहुत बोलित है ना, कौनो जान तो ना जाए। जाइत है इलायची के चाय बनाए ले, थोड़ा सा हल्का इलायची पाउडर खाई लेबै, ताकि हमरे मुँह से ना धरवाइन धरवाइन गंधाई ना। चली थोड़े और पी लिहन बाटे, अब चली देखी सूट वूट पहरे के तैयारी करी। हे दीदी, इहे झोपड़िया वाला घरा हुए का? हमें तो लागत बाटे लड़किया वाले बहुत गरीब बाटे। अरे छोटका, हमें सबका का करे के बाटे? हमें सबका तो लड़की से मतलब है ना, घर द्वार से नाहीं मतलब है। लड़की अच्छी हुए, संस्कारी हुए, शादी कइके लइ जावे, हमरे कौने चीज के कमी है? हाँ दीदी, सही बात बाटे, अपने सबके कौने चीज की कमी बाटे? अपने सबके तो सब चीज के व्यवस्था है ये है। अरे दीदी, वह देखो, वह दे कौनो लड़की बीड़ी पियत बाटी। अरे बाप रे बाप, ई गौवा के लड़की बीड़ियो पियत ही का? अरे बहिनी, गौवा मइहाँ सब लड़की एक्कै मेर थोड़ी हुइहैं। का पता केकरे घर का हुए, बीड़ी पिए मना हुए, गांजा पिए मना हुए, दारू पिए। जानत ही आजकल के जुग जमाना कैसन बाटे। इही सेनी हम अगुआ से कहे रहेन कि हमें गरीब घर के लड़की चाही, बिल्कुल सीधी सादी लड़की चाही, संस्कारी लड़की चाही। ई नाई कि हाँ चले गजेली भंगेली लड़की मिलाए। हाँ दीदी, सही कहत बाटियो, घर दुआर चलावे वाली लड़की चाही, उड़नबाज चिरई ना चाही। अरे अच्छे से आदर सम्मान करे, सास ससुर के मान करे और सेवा पानी करे, वही मेर लड़की मिली तबे शादी करियो हमरे बेटवा खरती, नाहीं तो कौनो जरूरत नाहीं बाटे। नाहीं बेटवा कही कि चाची तुहू सथवा मा गई रहा त का देख के आयु है। अरे बहिनी, कैसे भका भक उड़ाए ही बिड़िया, धका धक मारे ही, जैसे लागत बाटे कि ईटा पाथे वाले भट्ठा का चिमनी चलत है। ऐसन बीड़ी पियत ही, हमें तो लागत है भैया एके फेफड़ा ओफड़ा सड़ाई होई। अतना बुरा बीड़ी पियत ही तो एके फेफड़ा थोड़ी बचा होई। एके बा महतारी पता नहीं कैसन बाटे कि ऐसन संस्कार दिहा बाटे, खुल्ला साँड़ निहाइते बीड़ी पियत बाटी। आय, ऐसे इन्हें करे का चाही? बा महतारी के नाव के कौनो फिकरे नाहीं बाटे। हमें लागत है बिल्कुल बेशरम ही बिटिया हो। हमें तो सीधी सादी बात, हमें अच्छी लड़की चाही, बढ़िया लड़की चाही। हाँ दीदी, सही कहत बाटियो। अरे गजेड़ी भंगेड़ी कहूँ पतुआ मिल गई ना, तो मारी एकदम सेनी घरा नास कइ दी नास। कौनो बढ़नी बंधन रही न जाई, ऐसन पतुआ मिल गई रे दादा रे दादा। हम तो कबो सपनो नाहीं सोच सकत रहन कि ऐसन ऐसन परिवार परा है। हे दीदी, चलो वैसे चलो तो मोहल्ले में पूछा जाए कि फलाने के घर कौन सा हुआ है। हाँ हाँ, चलो बहिनी चलो। लेकिन माने के पड़ी दीदी, ये गांव का बिटिया बहुत सिगरेट बीड़ी पियत ही, बाप रे बाप। हम तो देखे के अचंभो होइ गइन कि कहूँ जौने घर आवा जाए, वही घर का तो बिटिया ना हुए। अरे नाही छोटकी, सब एक्कै मेर थोड़ी हुवत बाटे। अब होए वाली हाल है कि अगर तालाब के एक मछली गंदी होइ जात ही तो सब मछलिन के नाव गंदा होइ जात है। वैसे है कि एक गांव के बिटिया खराब निकल गए तो सब बिटियन के बदनामी होए लागत है। हे सोनाली बच्ची, सब जने तुहें देखे आवत बाटे, तू आजू सिगरेट बीड़ी उड़ाए बाटियो, आय? अबे कहूँ देख लिए केहू तो बताई दिए तो का होई? आइ गई तू आपन कलमुही लइके मुँहा, आय? झरसहा मोटकनो तू आइ गयू, तुहें के कहा रहा ऐसी आवे का यहाँ? एकदम से पगलान उगलान हिस का रे? हे बच्ची, ऐसे ना पियो, अगर तोहरे ससुराल वालन का पता लाग गया कि तू दारू पियत ही, बीड़ी पियत ही, तो का पता शादी बियाह ना करें तो? तू आपन चिंता करो, हमार चिंता करे कौनो जरूरत नाई बाटे, ठीक है? हाथी घथुअन जात बाटी, का पता कौनो लड़का तुम्हें पसंद करे कि ना पसंद करे। अरे तो डेली पियत रहियो, कौनो जरूरी रहा कि आज पियो? आज तो रहा देती हूँ ना, आज ना पिए भरे रहा तू है। अतना अकिलदार होती ना तो तू ही पड़ी ना होती, अब तक तोहरो शादी बियाह हो जात। हमसे पूरे 5-6 साल के बड़ी बाटी हूँ, और देखत हूँ इतना हम नशा पात करी थे, तबो हम इतना सुंदर हन कि लड़के वाले लाइन लगाए दे हैं, लाइन। जाओ, चली जाओ, इसी से चली जाओ, भागो इसी से जाओ, आवत बाटे सब जने, खाना पीना रेडी करी कि नाहीं? अरे सोनाली, खाना पीना तो रेडी बाटे, तू का करत बाटे, काहे ऐसी बोलत हियो? बहन जी नमस्ते। बहन जी, हम कब से आपका राह ताकित बाटे कि अब आवत हियो, अब आवत हियो। बहन जी, कौनो दिक्कत परेशानी तो नाई भवा है? नाही बहन जी, कौनो दिक्कत परेशानी नाई भवा बाटे। हमरे जब नौकर चाकर लाग बाटे, चौपहिया है, ई तो है नहीं कि पैदल आवे के रहा, तो हमें कौनो दिक्कत परेशानी नाई भा है। अच्छा बहन जी, पानी वानी मंगाइत बाटे, पी लियो। ए बिटिया, बिटिया पूजा, पानी ले आवो। बहन जी, पनिया पियो। अब हम तोहरे सबके टक्कर तो कह तो हन नाई, गरीब मनई बाटेन हम, तो जौन हमरे आटा जुरो सादा पानी तवन पियो, काहे कि जानत बाटे गरीब मनई के हाली कौनो चीज पहुँच नाई होत है लावे भरे का। अच्छा बहन जी, यह लड़किया हुए का आपका है? नाही, नाही बहन जी, लड़की हमार ना हुए, हमार लड़किया दूसर ही दूसर। हे छोटकी हे, ई लड़किया तो हमें बहुत पसंद ही, केतना सादगी से ही, एके पहिरावा केतना अच्छा बाटे। आज के जमाना में ना अइसन लड़की हाली मिलत नाई ही। ये कहती हमार लड़किया होबे न करे। जानी और अच्छी हुए उ लड़किया तो। हाँ दीदी, सही कहत बाटी, का पता उ दूसर लड़की अच्छी होई, कम अच्छी ही। बहिनी, तहार मन रखे खातिर ना हम पनिया पी लियबै, नहीं कहबो ई कि बड़े घर के हुई, हमरे द्वारा पनियो नाई पीन। हे बहिन जी, एक घूंट पानी पी लेबो ना, तो समझ लेबे कि हाँ, हमार मान, हमार इज्जत करियो, हमरे गरीबी के मजाक नाई उड़ाइयो, यह हमरे लिए सबसे खुशी के बात है। अच्छा बहिन जी, आपका लड़किया कवन हुए, देखाओ ही, हमें सबका देर हुअत बाटे और हमें और कहूँ जाए के बाटे रिश्तेदारी में यहाँ, तो हम केन जाई पहले लड़किया देख ही आई। जानत है बहिनी, ऐसा ही लगन के महीना चलत है, छुट्टी नाई मिलत है नेउतवा करे से नी। अब चलबो कि यहीं खड़ी रहबो? अच्छा बहिन जी, जाइत है, हम अपने बिटियो के लेके आइत है। हे जेठानी जी, ई बिटिया हमें बहुत पसंद ही, कितनी सादगी से ही, कितना अच्छा लागत है देखे में यहाँ। लेकिन छोटका, हमरे विदेशी बेटउआ के लिए ना ई बिटिया बहुत ब्यूटीफुल ही, बहुत अच्छी बाटी। जेठानी जी, पहले जौने बिटिया के देखे आई बाटे, देख लियो, के जानी इहू से ज्यादा सुंदर हुए तो। हाँ हाँ, सही कहत बाटी छोटका, सही कहत हो। तुम्हें तो पता है छोटका, हमार लड़का कितना कमात बाटे, तो अच्छी लड़की ले जावे, सीधी साधी लड़की ले जावे, फराड लड़की थोड़ी ना हम ले जावे। हाँ दीदी, सही कहत बाटियो, आपन लड़का इतना अच्छा बाटे तो अच्छी लड़की ही लेके जावा जाई ना, फराड लड़की थोड़ी ले जावा जाई। वैसे ना हमार लड़का कहत रहा कि मम्मी, मैं विदेश से लड़की ले आऊं। मैं बोली, नहीं बेटा, विदेश से लड़की नहीं लाना है, हमारे यहाँ जो रीति रिवाज होता है, हमारे यहाँ का जो कल्चर है, उसी के अनुसार हम काम करेंगे ना, उसी के अनुसार, उसी रीति रिवाज के अनुसार ही शादी विवाह करेंगे बेटा, अपने मन मर्जी की शादी मत करना। तो मेरा बेटा बोला, ठीक है मम्मा, जैसे आप करोगी मैं वैसे ही करूँगा। तो देखो, हम अपने बेटउआ खातिर अच्छी लड़की ढूंढ के शादी करबै। कितना देर से, इतना घड़ी होई कि हमरे दुइ जन का बोलत बतवात, इतना घड़ी लाग गउन सबका सजत धजत, इतना घड़ी सजत धजत बाटी, इतना घड़ी में तो बेटवा लंदन से आई जात, कवन ऐसे सजावट करत ही? देखो छोटका, हमें दहेज नाई लिए है ना, जब हमें अच्छी लड़की मिली तब हम शादी करब, काहे कि दहेज नाई लिए है, एक से एक लड़की पड़ी बाटी, गरीब घर के ही, लेकिन अच्छी बाटी। ई तो थोड़ी है कि हाँ दहेज ली थे तो हमरे लड़को को सदिये न होए। हमें अच्छी लड़की चाही, हमें दहेज बिल्कुल न चाही। अरे दीदी, कैसे मुँह बाए बाटी वहाँ? का भा दीदी तुहैं? ए छोटकी, पिछवा घूम, तहूँ अपन मुँह बाई दियबे। देख रे छोटकी। अरे बाप रे बाप, ई तो वह बिटिया हुआ जौन बिड़िया पियत रही। अरे दादा रे दादा, अब का होई? बहिन जी, इहे हमार बिटिया हुआ है। माता जी माफ करो, ई तहार बिटिया हुए? हमरे तो ई शर्म आवत है कहत कि ई तहार बिटिया हुए। ये वहीं पेड़े के लगे बैठ के सिगरेट पियत रही, सिगरेट। दे धुका धुक उड़ाए रही, दे धुका धुक उड़ाए रही। हाँ, ई है संस्कार दिहा बाटी बिटिया बेटारो कहिया, ऐसे बिटिया बेटारो रखा जात है? सही बात है छोटकी, कपड़ो मिलत बाटे, सकलियो मिलत बाटे, इहे बिटिया हुए। ए बहिन जी, ये बीड़ी उड़ी पियत ही का? चुप रहतिउ बहिनी, कैसन बात करत बाटिउ? अतना अच्छा संस्कार हम अपने बिटिया का दिहा बाटे, हैं? हमार बिटिया बीड़ी सिगरेट थोड़ी ना पियत ही। इतना नीक के हमार बिटिया पढ़े लिखे ही, इतना अच्छे से हमार बिटिया खाना पीना बनावत ही। हमरे बिटिया के अंदर कौन कमी बाटे? गोरार बाटी, सुंदर शोभायमान बाटी, कौन कमी है ऐसन हमरे बिटिया के अंदर? होइ सकत बाटे हमरे सब ना देख पाएन हुए, का पता ही सकल के कौनो दूसर बिटिया हुए। अरे जेठानी जी, है बिटिया हुए, पगलाओ ना, अपने लड़का कहिया ना गड्ढा में ना ढकेलो, ठीक है? अच्छा तो रुकी रहा, तू काहे चिंता करत बाटी? अब दूध के दूध, पानी के पानी ही अलान होइ जाए। अच्छा हे बिटिया, तू कितना पढ़े बाटियो? हम बीए करे बाटेन। अच्छा अच्छा, खाना में का का बनाई लेत हो? बहिन जी, आपका बिटिया कम बोलत ही का? नाही बहिन जी, बिटिया हमार कम नाई बोलत ही, लेकिन ज्यादा भी नाई बोलत ही, उतना एकर बकबक करे का आदत नाई है। हाँ, हमें तो सब पता ही बाटे, कितने पानी में तहार बिटिया ही, कितने पानी में तू बाटियो, हमें सब ज्ञान है। अच्छा, खाने में खीर उर बना है कि नहीं? मैं तो बोली थी ना खीर बना लेना। हाँ हाँ बहन जी, सब चीज बना है जो आप बोली थी। बिटिया, खाना बनाए ही हो? हाँ मम्मी, हम सब खाना बनाए बाटेन, खीर, पूड़ी, कचौड़ी, पकौड़ी, जौन होते तौन सब बनाए बाटेन। कैसे बताई कि कुछ नाई हम बनाए पाइत बाटे, खाली बीड़ी और दारू पिए से छुट्टी मिले तब तो हम बनाई खाना पीना। वही अपने सौतेली बहनिया से कहन ना बनाए दे, अगर ना बनाए हुई ना तो उनके मुँह फोड़ब। हाँ बहन जी, हमार बिटिया सब खाना बनाए के धरे ही। चलो अच्छी बात है माता जी, बिटिया बहिन का ना कुल गुण सहूर होए का बहुत जरूरी होत बाटे, काहे कि लड़की कौने स्थिति में ससुरे में पड़ जाए, कौन मेर जिए के पड़े, कौन मेर का करे के पड़े, उ तो शादी होए के बादे पता चलत है। यही से नी लड़की के अंदर हर एक गुण होए के चाहिए। अच्छा बहिन जी, पठाओ अपने बिटिया का खीर लेके आवे, ओकरे बाद में तब हम बताइत बाटे कि हमें बिटिया पसंद ही कि नाय पसंद ही। अबे छोटका, तू हमार देखा करो, कैसे हम बाल में के खाल निकारित बाटे, अबे पता चली। कैसे बताई कि हमरे बिटिया के कौनो गुण सहूर नाई है। अब कहेन ना कि सूट पहिन ले, सूट पहिन ले, लेकिन वह जींस टॉप झारे ही। हमरे कहे में तनको नाई चलत ही कि हमरे कहे में चले। का बात है बहिन जी, इतना टेंशन में काहे होइ गई हो आप? जब आपके बिटिया के अंदर सब गुण भरे बाटे, तो आपका तो टेंशन बिल्कुल नहीं न लिए चाहत है। नाई बहिन जी, टेंशन मा नाई बाटेन। अब आप सबका पता है, लड़की के महतारी होई तो जरूरे टेंशन होइ जात है, काहे कि बिटिया शादी ब्याह होए के बाद ना अपने घरे वाली होइ जात ही। बुढ़ौतिया में यहाँ पतुआ रहे तो सहारा रहे, अब ए पतुआ हइये नाई बाटी, हमें एक लोटा पानी के दी, के ना दी? और यह टेंशन बाटे, का पता आप लोग का हमार बिटिया पसंद ही कि नाई पसंद बाटी। हाँ और ना कुछ सुनबे तबे हमरे दिल का तसल्ली मिली, नाई मिलबे न करी। बिटिया तो हमेशा सर के बोझ होत बाटी। हाँ, हाँ, सही कहत बाटी बहिन जी, कुछ ना कुछ तो दिक्कत परेशानी रहता है। चलो आवत ही लइके, अबे पता चल जाई। खीर पूड़ी सब्जी है। खनवा देखे में तो बहुत स्वादिष्ट लागत बाटे, महक तो बहुत अच्छा है छोटका। अब देखो कैसन खाए में लागत है। अच्छा बिटिया, ई खीरिया पूड़िया सब्जिया के के बनावा है? आय, कैसे बनाई हो, का का डाली हो, पहले हमें ये का बताओ। खीर में यहाँ डालेन बाटे इलायची, काजू बादाम, अदरक, सौंफ, मंगरैल, जवाइन, ओकरे बादी में यहाँ थोड़ा सा मिर्च डाल दिहन है, काली मिर्च डाल दिहन है, हल्दी पाउडर डाल दिहन है। ई कवन से जमाना का खीर तू बनाए खवाई बाटे? नम नम नम। ये अम्मन चिनिया तो डाले नाई बाटे, चिनिया डाले भुलाई गई रहा, मीठ कम है, मैं लागत है मिठवा नाई डाला है। अरे बाप रे बाप, लागत है डैनिया मिठवा नाई डाली सी। हे मटकी, हे डैनिया, हिया, हिया, हिया। मिठवा नाई डाली बाटे, हाँ? ई मीठा काहे नाई डाली है तू? नाई बच्ची, डालेन ना मिठवा, खीर उर हम बनाने तो सब चीज डालेन, इलायची डालेन, काजू बादाम कूट के डालेन बाटे, दूध खूब अच्छे से पकाए के ओकरे बाद चावल डालेन है। अच्छा, अच्छा, अब समझ में आवा कि के बनावा है और के खावा है। आय, केहू के मेहनत और फल केहू और लिया चाहत है, वह वाली हाल है। चलो, हमें बिटिया तो पसंद ही। ए बिटिया, का का डाली रहा खिरिया में यहाँ? माता जी, खिरिया में डालेन ना काजू, बादाम, किशमिश और चीनी और इलायची छोटा वाला, दूध। अच्छे से दूध का पहले उबाल लिहन है, ओकरे बाद चावल डाल के अच्छे से पकाए के ओकरे बाद में यहाँ सारा मेवा मिठान छोड़ दिहन है। चलो बिटिया, तो हमें पसंद ही। ए छोटका, डायमंड हरवा लाओ तो, कहाँ धरे बाटी, परसिया में से निकाल लेके आओ तो। हाँ, हाँ जेठानी जी, काहे नाई, परसिया में से निकाली तो बाटे। हे मम्मी हे, डायमंड का हार मिली हम्मे। सुटवा पहिरे होई तो कितना हमरे ऊपर जचत, लेकिन कौनो बात नाई है, जींस टॉप पहिरे बाटे, नीक ऊपर पहन लेबे। ओकरे बाद में हम अपने सहेली लोग के बर्थडे में जाबे, एनिवर्सरी में जाबे, तो हमें डायमंड हार पहिर के जाबे। ए मम्मी हे, जाई हम, अबे हमही का पहिरई हैं। बिटिया, थोड़ा साइड हो ना, तब मैं आपको हार पहराऊं। हे बिटिया, तू हमें बहुत पसंद बाटियो, हम तुम्हें बहुत पसंद करीत है, और हमरे घर के बहू बने लायक तू ही हो। ये बीड़ी धुआं और ये सिगरेट पिए वाली हमें बहू ना चाही, हमें संस्कारी, अच्छी और गुणकारी बहू चाही, ना कि इनके घर एकदम से नी आशिकी बाजी करे वाली लड़की चाही। ई का बहिन जी, हम ई का कहे आई रहा हमरे बिटिया के देखाए, और हार दियत बाटी हमरे सौतेली बिटिया कइहाँ। देखो बहिन जी, तहार बिटिया हमें नाय पसंद ही, इहो तोहरे बिटिया हो, लेकिन ई बिटिया हमें पसंद ही। हमें जौने बिटिया पसंद किहन, उ बिटिया का हम हार दिहन। का हम कुकुरिया का कहे ना कि कुकुरिया ना आए सामने, ई कुकुरिया कल मोही आई के अगवे खड़ी होई गई, लबर लबर कराए। और हे बहिन जी, हम 10 लाख रुपया कैश दीत बाटे, धूमधाम से हमरे बराती लोगन का स्वागत चाही, और अच्छे से नी ब्याहे में कौनो कमी ना रह जाए। बिटिया हमें बहुत पसंद ही, अगर कुछ पैसा घटी बढ़ी तो बताए, उहो पैसा हम दिया बाए। हे दीदी हे, डीजे कैसियो बैंड बाजा बराती आई, का नाम, बस से आई, ठीक है, सब व्यवस्था होए के चाही, टेंट घंट अच्छे से लगवाए लिहो, जितना हमार नात बात आई है ई, तनको बेइज्जती ना होए चाही हमरे नाते बाते का। हे बिटिया हे, तू हमेशा खुश रहो, हमें पता बाटे कि तहार बाप महतारी नाय बाटे ये घरे, तो तहार कौनो इज्जत मान सम्मान, तहार कौनो कदर नाय होत बाटे। आय बिटिया, तनको चिंता फिकर बिल्कुल भी ना करियो। बिटिया, तू चिंता ना करियो, अबे तक के तू बहुत दुख सहियो, अब तोहारी सुख सहे का दिन आइगा बाटे। ए बिटिया, हमरे के यहाँ चलबो ना, रानी बन के रहबो, रानी। 50 तो नौकर चाकर लाग बाटे, पाँच छह ठो सिर्फ खाना बनावे वाली, बर्तन धोए वाली, कपड़ा धोए वाली लाग बाटी। ए बिटिया, तुहे खाली ऐशो आराम करे क है, बढ़िया महारानी घत बैठ के खाना पीना खायू, कौनो चीज के तोहरे ई कमी ना होई कि कौनो चीज के कमी हुए। बाप रे बाप, एका हम देख देख के कितना जलत रहेन। एके शादी तो महाराजा घर मा होइगा, महाराजा घर मा। लागत है जौन हमार बॉयफ्रेंड रहा, नलिया साफ करत रहा, वही साथे हमें लागत है भाग के शादी करे के परी, और वही साथे लागत है हमें नाली साफ करे के परी। का करी हे भगवान? हम तो सोचत रहेन रानी महारानी घत बन के रहबे, नाली कछनवा से कबो शादी ब्याह न करबे, लेकिन हमार नसीबी साथ नाई दिहिस, का करी हम? अच्छा बिटिया, अब हम चलित बाटे, अगर तुम्हें कौनो चीज के जरूरत पड़ी, हमें तुरंत फोन करके बताई दियो, हम अपने नौकर से नी भेज देब, नहीं हम खुद चली अइबे, यही से हम अपने पतोहिया से मिली लिया करबे। अच्छा बिटिया रानी, अब हम जाइत बाटे, और तनी नशेड़ी भंगेड़ी वाला आदत छोड़ दियो, ठीक है? तोहरे शकल सूरत में कौनो कमी नाई है, लेकिन तहार आदत नाई अच्छा है। चलो छोटका, चलो अब। चलो, लड़की तो पसंद आइ गए बाटे, अब धूमधाम से शादी करे के है। वीडियो देख ले भैया बहनी लोग, आज की कहानी आप लोग को कैसन लगा? अच्छा लगा तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें। और पार्ट 2 में आगे की कहानी आप सब लोग देखे का मिली आप सभी का। तो अभी शादी तय भा बाटे, अभी शादी भवा नाई है, तो शादी तय होई गा बाटे। अब भैया बहनी लोग, हाथ जोड़ के विनती है आप सभी लोग का कि जितने भैया बहनी के यहाँ बिटिया बाटी, बिटिया के ध्यान रखें, काहे कि जमाना बहुत खराब है। और लड़की लड़का जैसे नशा पात करत हैं, दारू शराब सिगरेट, गलत संगत में आके मतलब वो सब गलत करे लागत हैं, तो ज्यादा से ज्यादा गौर करें पे। और खासकर तो बड़ी लड़कियों को मोबाइल बिल्कुल भी मत दें, क्योंकि जो बच्चे सुधरे हुए हैं मोबाइल के कारण वो भी बिगड़ जाते हैं। मोबाइल दें, लेकिन जो बच्चे पढ़ाई लिखाई करते हो उसी को दें। तो आप लोग अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल को जरूर सब्सक्राइब कर लीजिएगा और ज़्यादा से ज़्यादा शेयर करिए दोस्तों। तो दोस्तों, आगे की कहानी हम पार्ट 2 में दिखाएंगे आप सभी लोग को। और आप लोग कमेंट नहीं करते हैं तो आप लोग जरूर कमेंट करिएगा, प्यारा प्यारा कमेंट करिएगा दोस्तों। और जितने भाई बहन मेरे कमेंट किए हैं उन सभी भाई बहनों